ओम शंकर देवताय नमः, ओम काली माताय नमः, ओम माता जगदम्बिकाय नमः, ओम माँ जगदम्बिकाय नमः, ओम महाकाल देवताय नमः, ओम जय महाकाल की, जय महाकाल की, जय महाकाल की, जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल। ए शंकर देवताय नमः, ओम नाग देवताय नमः, प्रकट हो, प्रकट हो। जय। देवता को सुमिर लेता हूँ अपने। जय शंकर भगवान की, जय नाग। ओम ह्रीं क्लीं चामुंडायै नमः। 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 जय महाकाल, जय महाकाल। तई ना आइबो। जा तू कहाँ बच के जाबू? लगे त हमरे आइबू, ए नागिन। चाहे जेतना दूरी भाग जा। हाँ, हमरा लगे आइबे करबू। आस हमरा पास बाबा गुरु गोरखनाथ के शक्ति बा। ए नागिन, कहाँ बच के जाबू हो? आहा। ए नागिन हो, जात है गुरु गोरखनाथ बताई। अरे भैया भागा हो। अरे हे गुरु, गुरु हो, हे गुरु। ओम जय महाकाल की, जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल। प्रकट हो, प्रकट हो, प्रकट हो, प्रकट हो, प्रकट हो। महाकाल, प्रकट हो, प्रकट हो, प्रकट हो। जय महाकाल, जय महाकाल। अरे गुरु हो, अरे हे गुरु, अरे गुरु हो, हे गुरु, हवा नागिन निकली बा। ए गुरु, ताजा खबर लइके आई हो। वहिया नागिन निकली। अरे का गुरु, अरे वहिया नागिन निकली बा। ए गुरु, ए ढोंगिया गुरुआ, ए सारे, कौन काम कर रे तू? अबे उठता ही ना, देखा था भैया, उठता ही ना, कितना कह दिया बा। तो निसार जाग सकत है। ए गुरु, ए गुरु, आवा माल आवता। किधर रे? देखा, देखा सारे के। जगाओ। किधर है रे? का ढोंगिया के? एका गुरु गुरु कहे कब्बे चिल्लात है, वही नाग निकली, नाग पाए है। और पता ना कहाँ चली हो। ए ससुर है ना अपन आराम से, ओ नमः शिवाय, नमः शिवाय करे हैं। माल कहते मारना हमार गुरु धड़ाक से उठ गया है। हैं? वहाँ कीड़ा कीड़ा चिल्लात है, उठता ही नहीं है। किधर है रे माल? कहाँ है माल? बोल, माल किधर है रे चेलवा? अरे गुरु, माल ना है, जवन हमसे हेरत रहे, उही के बारे तोहे कहत रहे, ओका कहत रहे, "तू उठबे नहीं करे," और माल कह दे धड़ाक से उठ गया, जैसे बादल गिर गया। का रे चेलवा? का गुरु? कहाँ देखे तै मलवा? वहीं देखे है, वहीं सरपतहिया में। तो का भय? वहीं बैठी रही, अब पता नहीं कहाँ चली गए होए। बैठी रही? हाँ। पहिले में तोके बतावे चाहेन हमसे। ए, कब्बे चिल्लात है, हाँ भाई, ढंगलियाने, ये ढंगलियाने, गुरु, गुरु कह चिल्लात है, माल कहे तुरंत उठ गया। अरे बच्चा, हम पूजा में उस समय लीन था। पूजा में लीन था? हाँ। जब तोहई नगवा बतात रहे तब कहा, मलवा जब तोहई कहे तब तोहई याद भई है। अरे माल माने बे, मैं नागिन को समझा, नागिन को तूने देख लिया है, पकड़ लिया है कहीं से। का चेलवा? का गुरु? जवन ते मलवा देखे रहे, कहाँ बा? देखा गुरु, है देखाता। का देखा था? इतना दिन कहाँ रहा हमार नाग देवता, हमार राजा? आज खुद ही ना पता चलत बाटे, कजनी कहाँ उड़े पर। कितने दिनों बाद आप मिले, लाखों वर्षों बाद। तहार खुदे ना पता चलत बाटे, कहाँ उड़त हू। हम तो यही जंगल में हैं, नदी नाले किनारे यहीं टहल रहे हैं, तुम्हारे खातिर हम नदी नाले टहरते हैं। कहाँ रहे? हम खुदे टहरत ही नदी नकरे झील झाल में, तुम्हें हेरत ही, परेशान ही इतना। इतना दिन होई मिले। कितने साल बाद मिले? इतना दिन बाद मिले ही, चल रोमांस वोमांस कर जाए एकदम पका के रख के। हाँ, तो चला ठीक बा, आज रोमांटिक हो जाए। हाँ, चला। चलो ठीक। इतने दिन कहाँ रहा हमार राजा? अरे, यहीं तो रहे, बाहर से ना, तो कैसे न, पता ना चलत रहा, हम तो ही नारे खोहे में टहरत ही, का करी? तमहू ही झाली झंखाए में टहरत ही, तुम्हें हेरते इतना परेशान रहे, इतना दिन से, तो इतने दिन बाद मिले। इतना दिन मिले खातिर तो उसी बेचैन रहे। हाँ। राजा। हाँ। तुमने किस ले लिया? हमरे भूख लग गवा। काऊ खाबू? जौन का हुए चाउमीन छोला लेता आवा। बस और कुछ न खाबू? नहीं। ठीक बा, यहीं रहा, हम लेके आवत ही। जा। बची रहू। हमार मेहररुआ चाउमीन, छोला, चाट मंगाए बाटे, जाए चली जाए, खियाए दे, इतना दिन बाद मिली बाटे। हाँ गुरु। हाँ चेलवा। आ, ई देखे रहे राजू। अरे खोज, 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 खोज। आ, हमें लागत फरार तो ना होई गई का? नहीं, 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 पूरा देख, एकदम नीचे तक देख और जोर जोर की बजाओ, जोर जोर। ए चेलवा। हाँ गुरु। वह देख। कहाँ? वह देख, मिल गया। देख। चेलवा। का गुरु? इसको अपनी झोली में भर के हाँ। डब्बे में बंद करो। अरे गुरु जी, फिर इसको कभी खोलना नहीं चाहिए। अरे एकदम ना खोला। इसको ले चल अखाड़ा पे। चला अखाड़े अड्डा जहाँ है, ठीक बा। वहाँ इसको अपने बस में कर लेंगे हम लोग। हाँ, ठीक बा, वही ले चलो। फिर नहीं, एक बार भागी, दो बार, तीसरी बार आज हम लोग इसको पाए हैं, कितने दिन से खोजते खोजते। अरे। असली तो आज मिला है। तीसरी बार भागी, अब चौथियो बार भागे ही जाए, लेकिन नहीं, नहीं, छोड़ दो। हाँ, छोड़ दे। छोड़ दो, छोड़ दो। हाँ। छोड़ दो। चला। इसको बंद कर लिया है। हाँ, बंद कर। अब चलते हैं अपने अड्डे पे। नहीं, ये चलवा। रुको रहा गुरु। जल्दी धर, जल्दी धर। हाँ। अब नागिन का भी अभी पता लगाना है। अरे हाँ, नगिनिया हो इधर। उसको जल्दी से खोजे, यहीं कहीं पर होगी, इसी के साथ में, दोनों साथ में रहते हैं। चला, दोनों जने साथे है, रुको, एकदम। नगिनिया लगा ले। जल्दी लगाओ, जल्दी से। अरे। चलवा। हाँ गुरु। तैं जा पहले अड्डा धर दे पूरा एकदम। एका ले जाई? बहुत सुरक्षित धरे। अरे एकदम सुरक्षित। बांध के एकदम, भागने नहीं पाए फिर से। ठीक बा। जाओ जल्दी से। ए गुरु। हाँ। डब्बवा में रखी, कोथौआ में, पिजड़वा में? नहीं, जौने में बाटे इसका मुंह एकदम बांध देना। हाँ। खूब टाइट एकदम रस्सी से। हे गुरु, नीचे फाड़ देम ना? नहीं, नहीं, जल्दी से जाओ, अब टाइम नहीं, अभी वो इसका जोड़ा जो है भाग जाएगा ना। हाँ, हाँ, जात जाओ जल्दी से। अरे, जल्दी जात है। तुरंत धर के आओ। ए यार, नायक भाई ये, अब चल थई ठीक, अब रखा। अवस्था तो है यार, तो पार्टी मने। बहुत भागू है हमरे जाल से। जानतू नाय, हम गुरु गोरखनाथ के चेला हई, पकड़ लेइला ना, केहू छोड़ित नाय, तू तो नागिन ह, नाग हऊ, हाँ। आ जात हई तोहके ठीहा पर रख देम ना, तो वही गुरुजी पार्टी मनइहैं, हाँ। अब चलत हई गुरुजी के लगे, ठीहा पर रख दे, गुरुजी के हाथ तोहरे मेहररुआ पकड़ाई ससुर, हाँ, वही जा तोहरे सब अपने बस में कर ले। हाँ। चल भाई, ठीक है पे। अरे, अरे, हाँ, माल पाई भैया, गोरख जाई भाड़ में, अब हम जाई मालिक साथ रोमांस करी। जान। के हो? के हा तू? हमका ना चिन्हत हऊ? हम का दिन के हा तू? हमका ना चिन्हत हऊ? हमारा रास्ता छोड़ा, हमें जाए दो। अरे का ऐसी में भारी जवानी ले कहाँ जात हऊ तू? दूर ही रहा। काहे दूर रही? अरे कहाँ जात हऊ? आवत हई रोमांस होई। अरे कहाँ जात हऊ? हट जा, कौन है भाई ये? कहाँ के हमको परेशान करता है? अरे, के हा तू? पहिले हो जाए तब जाए के पहचान बाद में कई जाए। जानतू ना? चेलवा हमार नाय देखात बवा, कहाँ गवा? का जानी कौने सरपताही गए? हाँ? कतौ लौकत नाय बे, इधर देखी। चेलवा, ए चेलवा। अरे हमार बाबू, हमार करेजा। अरे का? और? और ठीक बा। तो कहाँ रहा? अरे रहे ही जंगल में। का हेरा कहाँ? अरे ऐसे नदी नहाए। अच्छा, नदी। जैसे हमका लागत सफेरा है का, तू सांप नाही, सफेरा ना है, ऐसे ही ना। कौन है रे? कौन है? तैं आए के सोवत है? अरे! अरे गुरु, झोलवा? हाँ। झोलवा कहाँ बा, झोलवा? का की है? अरे गुरु, ई कतौ रखे रहे तो ख्याल आ गया। उ लड़की कौनी ओर से आई रही? हाँ, उधर से आई रही। तब तू का की है? हे, हम हे किने जात रहे। हाँ। करत था गुरु। हाँ, हाँ, उ नागिन रही, उ आई रही, जौने का हम तू इतने दिन बाद धरे रहे। माफ कर दे, माफ।